ऊपर इल्जाम आई। हाँ, गे होइहैं तोहार बड़कनू कहूँ बजारे बजारे पटाखा सटाखा लेवे, जनबे करत पेट नाहीं भरत उनके जल्दी पटाखा से। हमहूँ मंगाए ही बड़का बम, अबकी बड़की जीजी फोरिहैं बड़का बम, पूरा गउँवा तबाह मचा दिहैं, तबाही। ललकी तो बड़ी खूबसूरत लागत रे, बड़ी हैंडसम लागत है, ब्यूटीफुल लागत रे। कहूँ मेकअप वेकअप करवावे गे रे? बड़ा मस्त सड़िया बा तुअर। अरे नाहीं हमारे जीजी, मेकअप वेकअप नाहीं करवावे गे रहन कहूँ पार्लर वालर पर। हमारे सलोनी के बप्पा सड़िया ला रहे ना, हाँ, तो ब्लाउज व्लाउज दे रहन सियावे को, सिवे के आज पहिने है। कहिन है वाला पहिनी साड़ी, ठीक है, तोरे पर बहुत खिला था। दखिनहिया तो लहराए बा दादा से, लहंगा पहिने बा का? अरे हमारे जीजी, हमरे कलुआ के बप्पा के जनबे करा तू, हल्की साड़ी लेवे का मन नाहीं कहत है। वो तो राम जाने जबर से दुल्हन साड़ी लावत ही ना, हमहूँ कहत ही ना जौन साड़ी लावा करो का इनकार ना करा करो, ठीक है, पहिन लेवा करो। हाँ, सत मल्लाहवा नाहीं पहिने के बाटा त्योहार का दिन है, जानियो। तब का करी जीजी, ओकरे कलुआ के बप्पा के नाते पहिन लेत है, या आज त्योहार है, थोड़ा हैंडसम लगा, ब्यूटीफुल लगा, तब तो ठीक ठाक खाई। अरे हाँ, हाँ भाई, तोरे सबके देखावे के है तो काहे नाहीं है। एती हमरे ही जौन झिनकू के बप्पा हैं, उनके तो कबो शौकवे नाहीं लागत कि अपने मेहरारू खाते 1000-1200 का, हाँ, अरे 700 के साड़ी उनका लावत लावत मतलब निकल जाता। कहाँ झिनकू के बप्पा हो, 2-3 हजार के साड़ी लै दिया करवा चौथिया को, दीपावली पहन लिया। नाहीं कहिन दुई साड़ी लेब, लेकिन दीपावली के नया लेब। कहेन जा भाग रफा नाहीं का। देखत हू ये ला है ना, हमारे झिनकू के बप्पा ला है तो प्यार से ला है, लेकिन बहुत बहुत एमे प्यार बाटे साड़िया में। जानू लागत नाहीं आई सस्त मोल्लाहवा हुए। हाँ, लागत हजार बार लाखों करोड़ों में एक बाटे हमार साड़िया, तना प्यार भरा बाटे। सही कहा तू हमारे जीजी, अगर केहू प्यार से 100 रुपये की साड़ी दे दे हमारे जीजी, लागत है कितना महंगा बाटे, कितना महंगा बाटे। हाँ, तो हमारे झिनकू के बप्पा ये हमें खरते ला रहे ना, बूढ़ा खरते ला रहे ना, एक साड़ी लड़कवन खरते हैं। हाँ। अरे जीजी, अब की गाँव भर में एकदम धूमधाम से देखत है, खूब सजा धजा बा जीजी, हाँ, पूरा गउँवा लागत है शहर हुआ शहर। अरे तब का दादा, पहिले के नियन जमाना नाहीं रह गया, अब तो है इलेक्ट्रिक फिलेक्ट्रिक वाला, का लाइट झालर मोती वाला चला बाटे। ए बाप रे बाप, पूरा घर अरिया छठारे हैं। हाँ, जैसे मछरिया नाहीं मरती ने मच्छरदनिया से बड़की, वैसे पूरा घर अरिया छठारे हैं। मने हमरहू अरिया हैं, झिनकू बप्पा, झिनकू सब जनी मिलके, पतोहिया मिलके रछुआए बाटे हैं। अब पहिले जमाना में रहे ढबरी दिया, त तिल के तेल दिया बार लेत रहिन, केतना बार पहिया त मोमबत्ती, दुनिया लाइट साइट चला बाटे। अब त इह बिजलियो आवे लाग ना, सबके घरे बिजली उजली नाई रहत रहा, इह दिया लालटेन चलत रहा, त कहाँ दिवाली पता चलत रहा। अब त मार दादा वह जगमग, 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 जगमग की का बताई। अरे जीजी, अब की नंद लोग के पता चलत है दादा ससुरारी में, हाँ, कैसे कैसे दीपावली मनाई जाता, कैसे कैसे बनाई जाता, चुनाई जाता, कैसे काव कई जाता। यहाँ नैहर में रही तो बड़ा सुख लिही। अब तब वीडियो कॉल कइके बतवाइत है, भी का हाल चाल बाटे हमरे नंदो के। हम तो चाहित है दादा, चाहे जे रहे अपने घरे दुआरे रहे, दिवाली मनावे, हाँ, का करे, जहाँ जे रहे सुखी रहे, हाँ, सुखी रखे रहे लक्ष्मी माई, और कुछ नहीं चाही। अरे जीजी, रंगोलिया बहुत गजब बनावत हू, हमसे बेटर बनावत हू जीजी, कहाँ सीखे हू हो? बड़ा तोहरे अंदर गुण बाटे हमारे जीजी, बहुत ही गुण कूट कूट के भरा बा तोहरे जीजी, तोहरे काव काव आवत हो? अरे दादा, हम बहुत बहुत गिफ्ट उफ्ट पाई है, इनाम उनाम पाई, अवार्ड अवार्ड पाई रंगोली बनाए में। हम जब स्कूलवा जात रहे ना, रंगोलिया कंपटीशन में हुए नंबर 1 पे हम ही आई, मेडल वेडल पाही, बहुत पाही, कलम, कॉपी, पेंसिल वगैरह, कटर फटर, बहुत ही कुल बनाए में पाही। और रैली जात रहा बनावे के ये कार, हाँ, हूँ गए है, खूब जीते है, बहुत नाम करत हैं हमार सर जी। अरे बड़की जिज्जी, जितना होड तू हऊ ना, उतना होड तोहर कमो बा जिज्जी हो। नंबर 1 का खाना बनावत हू जिज्जी। आज खाना में का का बनी हो? हाँ, तोहर अते पते ना रही तो का तुम्हें पता चली? घर में घुसर जाबू। आ उजर का छोलवा वाला चनवा भेन है, दाल भेन है, पूड़ी छोला, कुल बनी, खीर ऊर, ऊ बनाई रहे दूधवा का। खौट के, हाँ, बनाई है पेड़ा वेड़ा कुल। अब बाजारे से हमारे झिनकू के बप्पा ले कहन मिल्क केक ले आओ, बर्फी ले आओ, ये कुल मंगाई है, कुल पूजा पाठ, झाड़ू पाड़ू कुल करे है। और चला फटाफट मिलके बनवाई ला रंगोली बनावे के बाद खाना, खाना बनावे के बाद ओकरे बाद चला सब जनी दिया बार के ओकरे बाद तर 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 पटाखा, तर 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 पटाखा जलावा जाई। आज धूम मचा देवा जाई, धूम, तीनों पतोहिया मिलके बुढ़िया के टंग के ढारा जाई। जिज्जी, अब हमारे जीव नाई मानत है दादा, हम नाई अब रह पाइब। का भे दादा, काहे नाई रह पाइबे? कुछ होई गे का तोरे? ये बड़की जिज्जी, बतिया नाहीं समझियो जा दादा, केतना हर बतिया, केतना तुम्हें समझाई तोरे, नाहीं तो। अरे गौनैया उनैया गाओ दादा, दीपावली के रंगोली बनाती, कुछ हँसी मजाक चुटकुल्ला करती, नाहीं तबे तो और मजा आई। हैप्पी दिवाली कहि के गले लगैती, हैप्पी दिवाली कहि के गले लगैती, राजा जी घर चले अइती, करेजा घर चले अइती। हम तो गोले मटोले मेरे दुबले पिया, हम तो गोले मटोले मेरे दुबले पिया, सासू क्या खा के इनको पैदा किया, सासू क्या खा के इनको पैदा किया। हम तो गोले मटोले मेरे दुबले पिया, हम तो गोले मटोले मेरे दुबले पिया। भले बड़ा सवर पियऊ मोर, बेटउआ तोहर गोर होई हो। अरे जिज्जी, तू गोरहर रहबू, तोहर लड़के बच्चे नाहीं गोरहर रहिहैं का? तू ही एतना ब्यूटीफुल लागत है एकदम। अरे राम, हाय हाय हाय, कति जैन लागत हमारे जिज्जी हो, लागत है बिजलिया हमरे सबके ऊपर गिराए देबू का? इतना तो और बौरा जाले हैं, नाहीं तो लाज दिलाए देत है। अब गाय वाय नहीं, हाँ, सोच रहन खुशियाँ मनावत है, गाय गाय रंगोली बनावत है और बीच में बोला करत है। बल्कि देख नहीं, तोरन के रंगोलिया पूर भई कि नाहीं पूर भई? पूर होइ गए हमारे जिज्जी, पूर होइ गए। तब चलो खाना वाना बनावे तैयारी कइ जा, दू टोक भैया बाबू लोग से बतुआइ ली, बड़ा दिन होइ गया बतुआने नाहीं। भैया बाबू हमार वीडियो देखे वाले प्रिय दर्शकों, हमरे तरफ से ललका देखना और हमरे पूरे परिवार के तरफ से आपके सभी परिवार को हैप्पी दीपावली।